अबहीं जानो छोटकी मझली उठबे नाई किहिन का? हाँ भाई, सोते हैं जानो। टेम से उठ गए होती, एक एक काम पकड़ लेती तो तनिका हाली होइ जात। नहीं जीव का बहुत टहल है, भैंसिन कहाँ चारा पानी दिए खाए। अरे हे मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया। का हो सासू अम्मा, बोला। ई बताओ रे दुल्हनिया, अबहीं वही दूनो उठी नाई का? पता नाई अम्मा, लेकिन उठी होतीन तो सब आए होती यही वरिया, हमें लागत है भाई जानो उठी नाई। अरे जाओ, अब्बा इनका नानी लोग का बताई था हम, हाँ, ई जून होई गवा, अबहीं ये सब उठबे नाई किहिन। मोरी मैया रे मैया, ई सासू अम्मा तो रिसमा काहे हैं? ए अम्मा, तनिका सुनबा हो? का हुआ, बोलाओ। अम्मा, तुहा छोटकी और मझली से कोनो काम रहा का? मने काम ना हुआ तो वैसे उठाए ना, तुहू तो ये घर का पतुआ हुआ, भिन्नहु के उठ जाती, काम बूत अपन करे लागती है, और वैसे टांग फैला फैला सोता रह जाती है। हाँ, सासू अम्मा, हम जात रहन जगावे, तब तक तू आ गई। तोहरा लापरवाही हुआ सब। हाँ, जब उठाती है तो उन्हें सबका नाई सथवा जगाए पौती है। एक एक काम पकड़ा दिन करा करो, दोनों जनी करा अपन। चंपा बसंती का फोन आवा रहा हमें लगे कि अम्मा हो, हमरा ताई 10-10 किलो आलू के चिप्स और पापड़ बनवाए के पहुँचाए दिहो। काहे उन्हें सबका दिक्कत होता बनावे में यहाँ, उनके सबके आलू आलू तो है नाई, और हमरे यहाँ आलू बोआ रहा, खोदा गया है। तीन तीन जनी हयू, बनाए बनाए नंदन ताई अपने पहुँचाए दियो। ओ बात ना अम्मा, पठाई दिया 10-10 किलो आलू का चिपस उपस बनाए के। हाँ, वो सब खाए ले हैं, छोटवार, निनवार लड़के है, सब पाए गई हैं थोड़े थोड़े। चली था, आलू आलू निकलवाए दी थे, तीनों जनी मिलके चिपस उपस पापड़ वापड़ बनाए डारो। क्यों नचाए गवा है, कह देबे अंगनू से कि त्योहारी ओहारी दे यहाँ ले जाए के। हाँ, और घाम में ऐसा निखरते नहीं है, तो 2-4 दिन तो लगबे करे सुखात वका। आ तो हाली से बनाए डारो और सुखवाए के ऐसे साथे पहुँचाए दी हो। हाँ, हाँ, अम्मा, ठीक है। आ उन्हें सबका ताई बनाई दी और कुछ अपने सबका ताई बनाए डारी। कैसे अपने सबके छोटवा लड़के हैं, खइहैं पीहैं। हाँ, हाँ, वह तो कही था। चली था, उनका नानी लोग का भद्दरा उतारी था, जौन परी परी सुआवती हैं। अरे सासू अम्मा, तनिका बतिया सुनो हमार। बोलाओ। हाँ, रहा दो सासू अम्मा, तू जाए कहिया, अब हम जाए थे जगाए दिया बाई। फिर इन्हें सबका अपने खोपड़ी चढ़ाया है वो। हाँ, तब ये सब यही में बिगड़ गई हैं। जाए दो अम्मा, कहियो कहियो देर होइ जात है, आँख लाग जात है, जल्दी खुलत नाई है, होइ गवा हुए देर, सोत ही तो सोए ले दियो। अम्मा जनते हो दोनों जन का मर्द बहिरे रहत है, कमात है बेचारे, रात बिरात अपन फोन पाती करत है, बतुआत हैं दोनों, तो देर में सोत हुई हैं, तो आँख ना खुलत हुए जल्दी। समझे के चाही सासू अम्मा, हमहू सबका, आखिर मर्दवा नाई है, तो हमही सब तो उनके सबके सथवा हैं न। हाँ, ठीक है, समझ गएन। तो जाओ, सबका जगाए लियो और कोठरी में से आलू निकलवाए लियो। और जौन बेकार हुए आलू, सरी वरी हुए, ओका बिचार के बहाए दिहो। और नीक नीक आलू बढ़िया बड़ा बड़ा, वही का चिपस उपस बनाए डारेओ। हाँ बहिनी, अब उनका दोनों जन का मर्द बहिरे रहत है, तो रात बिरात फोने पाती बतुआत हैं, वही तो देर के उठबे करी है, जब देर में सोई हैं। आई बहिनी, जगा दे दोनों जन का, तो सासू अम्मा गई है ना, हाँ, दोनों जन का मार मार के जगाई हैं। हाँ। खो कल्लू बप्पा, अब की तुहाँ आवे के परे। हरदम हम होली जब नकचाते तब कहित है, लेकिन तू अउते नाई, कहते हमें छुट्टी नाई मिलत है, यस है, वस है, लेकिन अब की कुछ बहाना ना चले, बताए दीत है। ए मलकिन, छुट्टी मिल जाए तो चला आइबे, और ना मिले तो कहाँ चला आइबे? हाँ, काहे से हमरे जौन मालिक है सेठ, वो बहुत बड़ा प्रोग्राम यहाँ करत है होली का है। तो बताओ कैसे छोड़ छाड़ के चला आई? और होली में बोनस वोनस मिलत है, तो का बोनस वोनस सब छोड़ देई? मने तुहा अपने बोनस का बहुत उलाग है, और हम बलाइत है, ओके चिंता तनिको नाई है। मोरी मैया रे मैया, हम तो जानत रहन कि ये सब अबहीं परी सोवत हैं, और उठिन तो सब फिर फोनन पहिया लाग गई। देखो मालिक, आ जातू तो बहुत नीक रहत। हम यही सोचन रहा कि अब की चलो, हम दोनों जने मिलके हमरे नैहरे मइहाँ होली मनावा जाए। अरे मलकिन, का करी, हम तो खुदई चाहित है तोहरे साथे होली मनावे के यहाँ, लेकिन छुट्टी नाई पाइत है। लेकिन अगर हमें छुट्टी मिले तो आइब जरूर। त्योहार पर जात है ना, तो हमार मलिकवा जाही नाई देत, पता नाई काहे, तना रिस लात ओकरे ऊपर कि काव कहे छुट्टी नाई दिया चाहत। हाँ मालिक, चाहे जवन बहाना निकाल के, लेकिन आओ जरूर। देखो मालिक, तोहरे ताई इतना हम सजित संवरित है, ब्यूटी पार्लर गए रहे, हाँ, 2-4 हजार खर्च करके आए हैं, बार बार कटवाए हैं कि हमें देखबो तो खुश हो जाबो, और तू अउते नाई है हो। अरे मलकिन, तू तो वैसे इतना सुंदर है, तुम्हें ब्यूटी पार्लर जाए का जरूरत है? हाँ, इतना गोरहर है कि हमरे घर में तोहरे एस केहू नाई है, उजर उजर लौकती है। अच्छा ठीक बा कल्लू के बप्पा, हाँ, जस का सोचे जस की हो और का। और टिफिन उफिन बनाए हो ड्यूटी जाए के ताई? हाँ, का बनाए हो? ए मलकिन, देर हो गवा रहा तो जल्दी जल्दी से खिचड़ी बनाए डारे, नोहे टिफिन में आज लइके जाब। काहे ना जल्दी उठते हो? खिचड़ी कोनो खाए वाला चीज हुआ है? हाँ, खिचड़ी खाए से कौन जांगर हुए? तो का करी, जब रतिया भर तू बतुआत ही आयु, फोनवा धरते ना आयु, कहन कि हमें सौकेरे उठे खाए, टिफिन बनावे खाए, ड्यूटी जाए खाए, तो तू मनबे नाई किहू, कहो नाई नाई थोड़ा और बतुआए लियो। तो जब रतिया भर तू ही न बतुआबो, तो हम उठब काबू? अब सबेरे सबेरे फोन फिर लगाए दिहू, अब रखो फोन, हमें देर होत है। तो ठीक है, रखो। या पकड़े, हमारा किस्मत खराब है ये घर में। अब हमारे छोटकी, काव कहत रहे देवर जी। बड़की जिज्जी, हमार पहले सुनो, हमरे तो वो मालिक कहत रहे कि तू चिंता ना करो, हमें जैसे छुट्टी मिले तो हम जुरता आईब। तोहरे कलुआ बप्पा का कहे रे छोटकी? ए बड़की जिज्जी, जौन हरदम नाटक फैलावत है, बहाना मारत है, वही अबकी बनावत रहे कि हमें टेम नाहीं मिलत है, हमार मालिक छुट्टी नाहीं देते हैं, हियन है, तियन है, और काउ। और सबसे ज्यादा बड़की जिज्जी तो इनका बोनस में है जीव अटका रहत है। हाँ, वह बोनस पाए ही मेहरारू लड़का सब भुलाई गए। छोटकी ड्यूटी करत है और बोनस वोनस बढ़िया मिल जात है तो सोचत होइहैं कि चार पैसा मिलत है, कामे ना आए आगे चल के। ए बड़की जिज्जी, तो का हर समय पैसा देखे के चाही? कभो कभो अपन परिवारो देखे के चाही। ए बहिनी, बतिया तो तोहरो सही है, लेकिन का करें? हाँ, टेम मिल जाए तो के जान अइबे करें। हमरे मालिक तो बढ़िया है, छुट्टी पइहैं तो जरूर अइहैं। हाँ, अबे वही दिन ब्यूटी पार्लर गए रहे, 5-7 हजार रुपया लगाइन है, कुल बढ़िया हम मेंटेन होई के आएन है, तो जब उतना रुपया खर्च करवाइन है, तो देखे तो अइबे करिहैं हमें। सच कहा थे बड़की जिज्जी, वीडियो कॉल करो, लेकिन हम करते ना हैं कि हमें देखिहैं तो ना अइहैं, और जो हमार शकल ना देखे पइहैं, तो जरूर अइहैं मारे मुँह के। हाँ? जाओ मझिला। हाँ मोटका दुलहिन, तुसे कहा कहना कि दोनों जन का जगाए लियाओ। आए भाई, तू सब यही ठाड़ बतुआती है, जगावे आ रही हो कि बतुआए? अरे सासू अम्मा, वाला ही ना रहन इन्हें दोनों जन का। आलू निकाल के धई दिहन है हुआँ। हाँ, तू सब ठाड़ में यही बतुआता है यू। का करत हो रतिया भर? आए, टेम से सोए नाहीं पउती है, लेकिन का कर बतुआइन से छुट्टी नाहीं पउती है। का करी सासू अम्मा, जो तोहार सबका बेटा देश परदेस है तो बतुआबो ना करी। आए, वह एक सहारा है, वह तू रोकती है यू। सब जबरदस्ती नाहीं बतुआई थे, तोहार बेटा वह फोनवा करके बतुआत है। ए सासू अम्मा, इन्हों सबका बतिया एकदम सही है। ठीक है, सफाई ना दियो सब जनी। और 20 किलो आलू निखार दिहन है। हाँ, 10 किलो आलू का चंपा बहिनी ताई बनाई दो, 10 किलो आलू का बसंती बहिनी के बनाई दिहो। ए मोरी मैया रे मैया, अबकी तो हम सब कैंसिल किहे हन कि पापड़ वापड़ ना बनइबे, सब रेडीमेड मंगवा लेबे। हाँ, आपन तो कौनो है नहीं रहा, ये नंदिन ताई व्यवस्था कई दिहिन है। उनके सबके हाथ गोड़ नाई है, उन्हें सबका भगवान हाथ गोड़ नाई दिहा है, हाँ, कि हम सब बनाए के दिए तब वो सब खाएं। हाँ बूढ़ा, अतना मेहनत करके हम सब पापड़ और चिप्स बनाई, तब उनके सबके घरे पहुँचाई, हाँ? हम सब ना कर पाइबे अतना मेहनत। सबके घरे आलू ना है, खरीद के आवत है, और हमरे घरे बुआवा रहा खुदवाए हैं आलू, तब बनवाए दीत है। ए बुढ़न चा, जब मोल आलू खरीद के खाए ताई आवत है, तो पपड़ो बनावे ताई आवत है सबके यहाँ। आ, का तो खरीद के बनाए लिए, तो कौनो बात नहीं है। अगर वैसे खरीद के नहीं बनावे चाहती ना, तो यहाँ से आलू पहुँचाए देबे, बनाए ले हैं। चल ना कि अबकी पापड़ वापड़ ना बनइबे, हाँ, आराम फरमाइबे, लेकिन ई अपने से फुर्सत मिला तो दूसरा के चली करी। आराम फरमाए भाई तू सब जनी, चुपाई मार के चली जाओ, ना तो अब्बे उठाए मुंगरा और भड़ा भड़ लगाई, बस उतारा हो जाबो। सबेरे सबेरे सब जनी बवाल ना फैलावत जाओ। हाँ, जो हमार खोपड़ी घूमे ना, तो तोहार सबका हरदम के ताई खोपड़ी घुमाए दिया। ए, सासू अम्मा शांत हो जाओ, आ सबेरे सबेरे रिसियाओ ना। अब बहिने दोनों जन का समझाइबे, साथे साथे बनवाए ले हैं। जाओ अम्मा हियाँ से, हम सब जाए थे बनवाए डरबे। आई मारे रहो बहिनी, हाँ चलो अब्बे बनवाए डारा जे सब जनी मिल के। हाँ, अम्मा तुम हमारे बैठा, अब्बे हम सब ही बड़का भगोना चढ़ाए के उबाल डरबे इकट्ठे कुल आलू। अरे बड़का चढ़ाइबे करबो, और किथुम नाम आए। आहो बहिनी, तू सब सबेरे सबेरे बवाल मचाए हयू। हाँ, इनका आर्डर माने के चाहिए, अपन सबके सास हुई आई। आए मारे रहा बड़की जिज्जी तू, तोहरन जाती ही इतना बोरा भर भर के आलू, कहीं चिप्स और पापड़ बनावे परत है। नहीं तो हमारे दू जन के चले ना तो रेडीमेड मंगवाए ले, लेकिन कभो बनाई ना। नहीं तो का, इन्हें बड़की जिज्जी के चक्कर में बनावे परत है। बहिनी तो का भवा, थोड़े उन्हों सबका बनाए के दे दीन जाए और थोड़े अपनो सबका ताई बनाए लीन जाए। घर के रहते तो नीक लागत है, शुद्ध रहत है, अपने सबके लड़के बच्चे खाए ले हैं। बहिनी ना तो बात आवत जावा करत है, उन्हें दे दीन करे खाए पी ले हैं, और टोला मोहल्ला मनई आई हैं, होली मिले उन्हें दे दे थोड़ बहुत। देख देखो बड़की जिज्जी का नात बात टोला मोहल्ला सबका नेवते हैं। आ बड़की जिज्जी चले तो भंडारा ठान दिए। हाँ, ई पापड़ और चिप्स का है। आजकल सब मेहरुआ रेडीमेड मंगवा लेती, काज नहीं के पापड़ बनावे के बवाल बचत है, नहीं तो। बड़की जिज्जी पुराने सोच में यहाँ परी हैं, जैसे मने अब नवा नवा डिजाइन डिजाइनदार कपड़ा लत्ता पहनत है, वैसे खातो पियत है बढ़िया नया नया मॉडल वाला। ए बहिनी, खाए पिए वाला कोनो मॉडल हेरे खाए? घर का शुद्ध आलू का पापड़ हुआ है, आय? तो वहू में तू सब मॉडल हेरत है। नीक लागत है, घर के चीज शुद्ध रहत है, एकरे मारा कही था। वही सबका बाजार के मंगवा के खाए के हुआ, तो मंगवा खा लियो, लेकिन हम तो भाई घर ही का खाब, अपने हाथ के बनावा। हाँ बड़की जी ठीक है, तू खाओ घर का पापड़, इनके दोनों जन का बनवाए दी था, और ओकरे बाद ना घर के ताई ना बनवाई पाए। हाँ, ना बनवावे बड़की जिज्जी, इन्हें दोनों जन का ताई बनवा दी, वह बहुत बड़ी बात है। इतना महंगा हम फेशियल करवाए का ना, चली घामे में अपन मुंह बिगाड़ ले आई। ए बड़की जिज्जी के जाते हम सबका इतना भोगत पड़त, नहीं तो बूढ़ा कहे अब तक हम सब लाइन पर ले आए होइत। ए नानी, देखा दिया अपन औकात, तू सब हमें लाइन पर लेके आई बाऊ। दादा रे दादा, बुढ़िया तो मुंगरी उंगरी उठाई ली, अब हम सबका पेट पाट डारे। ए भैया भाग गई, नहीं तो आज कूट दीन जाब अच्छे का। ए भैया हमहू निखर ले, नहीं तो हमहू कूट दीन जाब। ए भाग लियो नानी, अब्बा बताए तहा दोनों जन का है। सासू अम्मा हमहू जाइत है। देखो इनका नानी लोग जबले इनके सबके ऊपर मुंगरा ना उठाओ, तबले कौनो काम सुनती नाई है सब जनी। ये हमार कहीं तीन तीन भौजाई हैं, बनाए के दई देहें। हाँ, हमें सबका होई जाए खाए के ताई। इनका नानी लोग के देख लियो, आलू पहुँचाए देहें, बनाए के ना दे पइहैं, हाथ किराए गवा है इनका सबका। अरे नंदन के सेवा करे के चाही, आखिर बाभन हुआ तहार सबका आशीर्वाद देहें। अरे बहनी, एक हमार सबके नंद रही, हम सब एकदम से जीव जहान दे देते हैं उन्हें सबका ताई। और एक ये सब जनी हुए, कुछ करे नाई चाहतीन। अरे हाँ बहनी, आज के जमाना के बिटिया पतोह कुछ करे नाई चाहतीन, सब रेडीमेड मंगवावा चाहती हैं। हाँ, यह जान जाओ कौनो मेर के सब उठाए के हथवा से अपने खाती हैं, नहीं तो बस चले इनका सबके ना तो वह ना खाए उठाए के। अरे बहनी, इनके सबके पाछे पाछे ना लागत तो एक तिरिन ना करिहैं केहू जनी। हाँ, और ऐसे कह देबे बढ़िया नून बूक दियो और आलू उबाले है, दे दियो, दुइ ठू खाए लेबे। ए, हाली हाली अलुइया छीलो, घाम बहुत तेज है। बनाए दीन जाए ना, फैलाए दीन जाए तो संझवा भरे में कुछ झुराए जाए। और ले हाल, अतना महंगा फेशियल करवाएन, हाँ, यही में के उज्जर उज्जर लौकित है, और केस घाम में हमें भूजे डारत हैं। हमरे इतना सुंदर घर में केउ हइयो है? अरे सारी सुंदरता में पानी फेर दे रही बड़की जीजी। इनका चले तो काज इनका ओका करवा डारे हमसे सबसे। का कहती है कि तोहरा इतना सुंदर घर में केउ हइये नाई है? मने तुसे हम सब कम सुंदर हैं? कि जीजी तुसे कम सुंदर हैं? हम तुसे कम सुंदर हैं? कि तुहे मार कह दिए कि तू इंद्र के परी होई गई हो? अपने आप का देखती हो ना है कबो शीशा में यहाँ कि कौन मेर है? भूज दीन गई हो लेकिन निकोली ना गई हो। ना कबो तू एशियल करवाओ ना फेशियल करवाओ, कौने लायक है तहार मुँह? का देख लो, हमें तो भगवान वैसे गोरी चिकनी बनाए है। हाँ, हमें फेशियल के जरूरत ना है, लेकिन तब हम फेशियल करा ली थे अपने आप का मेंटेन रखे के ताई। और अपने आप का देख लियो, हाँ, करिया कोयलिया है एक नंबर के तू। हाँ, कम से कम जाए के फेशियल करा डारा करो, वही से चिकन मुक्कन होई जाओ। तनो कंजूसी ना करो। कलुआ के बप्पा ढेर के रुपया तो पहुँचावत है, कुल बटोर बटोर के तैहा तैहा धरत है यू। तो कही वह अम्मा की भूजी गाना निकोली नाई गाना है, कहा तोहे शरम नाई लागत है? अब यह टोकरिया मुड़ो तोहे उठा पटक दे, बस सोझा जाबो। हाँ, जोन गोरहर भाई हो ना, ठाव ठाव तोरे करिया हो जाई। हाँ? ई भुला जावे कि तू हमार जेठान हुआ। हाँ, अपने औकात में रहा करो तू। हाँ, और तोहरे न्याय के पैसा नाई फूकित है। जैसे हमें भगवान बनाई दे, वो सब ठीक ठाक है। हमार बेटा मेहनत से कमात है, खून पसीना जार के, तो चली हम ब्यूटी पार्लर में फूक आई। तोहरे न्याय तो ना है, हम समझदारी दिखाई थे। हाँ, ओकरे मेहनत का पैसा नाई फूकित। चल ना सूरत, चली अपने आप का बड़की हीरोइन बनाई। तार कैसा हिम्मत पड़ गए हमें कहे कहिया कि सकल ना सूरत, आन बिना सकल सूरत का हम हयन। तू बड़की जीजी इनका के हमें कहे ना कि भूजी गए हो, निकोली ना गई हो, और हम इन्हें कह दे तो बहुत चिढ़ लाग। आगे तो हैया कहा तू हमें कहियो। ठीक है, अब तू ले लो प्रसाद हमसे। हट जाओ नानी लोग, नहीं तो अपन सासू अम्मा गोहरा दे भाई। रुक जा बड़की जीजी, अब बहिन ना दई दी प्रसाद ना, तब होई लागे यही शुद्ध होई है। हाँ, के सब में बार बार कहती है कि भूजी गई हूँ, निकोली नाई गई, भूजी गई हूँ, निकोली नाई गई। तो है ये, जोन मने जोन में रहे वही में तो कहा जाए। हे बहिनी, काहे नौटंकी करती तू सब जनी? आज तो हमारा था पापड़ नहीं बन पाए। सासू अम्मा, ए सासू अम्मा। अब नानी लोग काहे उठ गए? लड़ लियो सब जनी मिलकर। अब बड़की जीजी तुहू सासू अम्मा कहे बलावत है छोट छोट बात ताई। बस ओकर छोट बात लागत है, आलू छोड़ के झोटौहल करत हो सब जनी, और कहत है छोट बात है। ओ बड़की जीजी जानबूझ के मुंगई का मार खवावा चाहती है यू। हमरा जाति नहीं मार खाती है, अपने कर्म से मार खाती है यू। हाँ, और चुपाई मार के आलू छोलो अब, नहीं तो गोहराई दिया बाई। एक टोकरी का आलू लेके छोले बैठे ना, अरे नानी लोग ये दुई दुई जनी एक्का टोकरी में लागी हैं। ए बड़की जीजी, तू मोटी तगड़ी है, तोहे ढेर जांगर है, तो तोहार हाथ ढेर चलत है जल्दी जल्दी, और हम पतली दुबली हैं, हाँ, हमरे जांगर नाई है, हमार हाथ कमजोर है। जेकर मोट शरीर रहत ना, तेकर और धीरे चलत है, जोर नाई चलत है नानी। छोटके भाली से छोल डार, हाँ, कैसे छोलक पूरा परे, तो निपटा लियो, अगर बहस करथियो। जनी जाओ, नून मिर्चा पीस के लाओ, हम डावे ताई, और जनी धनिया ले आओ, वही हम कतर के डावे ताई, और हम जाई थे, हमार छुइल भाई है। आई थे, सब जनी जुहाई के कुल लेके आओ, जीरा उरा, नून वून। बड़की जीजी का, हाँ, छोल भाई है, जइहाँ घच से बैठ जइहाँ, आराम फरमाई है, और हमें सबका दौड़ावती हैं। हाँ, काहे ना, आराम तो फरमाईबा करी था, एक टोकरी हमें तो छील भान है, तू सब तो बैठी है ना। ए, सब जनी एकदम किचाहिन मचाए हैं, बिना करकच के हमरे घरे कौनो टहल नाई हुअत। जाओ बड़की जीजी, कचकचाओ ना, आई थे हम सब लइका। जाओ मझली जीजी, थोड़ा बचा है, तू जाओ नून मिर्चा पीस लाओ। आ जाए पीस लाई, हम बैठे बैठे छीली थे, तू जाओ पीस लेके आओ। हम बैठ के छीलबे, तू जाओ लेके आओ। हम कही था कि हम बैठ के छोल डरबे, तो का करी रियाती है, जाओ लेके आओ। ना लेके आईबे, तू तो लेके आ सकती है यू। ले हाल, कब से हम आलू छोले हमने सबका अगोरित है, और ये सब जनी एक दूसरे के पटीदारी में यहाँ लागी हैं। जब घमवा निखर जाए तब लइका आइबो नानी। अरे लइका चलिया होता देर से अगोरित है। बड़की जीजी हम ले आयन अपने में नून मिर्चा धनिया कुल मिलाए के, छोटको लेके आवते होई हैं। सो अम्मा भिन्नौका से रिसियानी तो है सबके ऊपर। अब मुंगरी उंगरी लइके टहरते होई हैं, अइहाँ कूट देबे मनई हो जाबो। तो बड़की जीजी हम सब तोहरे कहे से आयन है, और तू बरबर बरबर करती हो। तो का करी ना बरबराई, हम जौन आपन आलू छोले के बनाए डरबा, तू सब जाओ मन कहे जौन करो। बना लेबा बड़की जिज्जी, यही में ना कि हम सबका बनावे ना आवत है, यही में बोलती हो। ए बड़की जिज्जी, झूरे झूर पपड़ा बना डरबो का? होली के जब पापड़ बनाओ और जब ले बढ़िया फगुआ ना गाओ, तब ले मजा ना आवत है। गौतू नहीं, तहार सबके क्यों मुंह पकड़े है? अपन गवाओ और नीक लागे, मजा करो। जिज्जी रिसियाओ ना, ओकरे लिए सॉरी जौन बोल दिहन है। और गाओ बड़की जिज्जी, देवरान जेठान है तो तनका नोक झोंक होइन जात है। ए बड़की जिज्जी सुनाई दियो फगुआ बढ़िया, रिसियाओ ना बड़की जिज्जी। सबेरे से पितकुआ प्लाग है, तहार सबका नौटंकी देख देख के एकदम उबियाई गयन हम। अच्छा बड़की जिज्जी माफ कर दियो, और गाओ बढ़िया, सून मारत है, नीक नाई लागत। अच्छा बड़की जिज्जी रिसियाओ ना, अब सुनाई दियो। ठीक है, ठीक है, सुनाई दीत है। बांके बिहारी लाल की, राधा रानी की जय। कहाँ जाओगे बांके बिहारी, होली होगी हमारी तुम्हारी। कहाँ जाओगे बांके बिहारी, होली होगी हमारी तुम्हारी। आगे आगे है ब्रज बिहारी, पीछे पीछे है राधिका रानी। आगे आगे है ब्रज बिहारी, पीछे पीछे है राधिका प्यारी। कहीं जाने ना दूंगी मुरारी, होली होगी हमारी तुम्हारी। बच के जाने ना दूंगी मुरारी, होली होगी हमारी तुम्हारी। कहाँ जाओगे बांके बिहारी, होली होगी हमारी तुम्हारी। हमारे प्यारे दर्शक भैया बहन लोग, आप सबका ये वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बतायो। हमरे ये वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।